भौजी, ओ भौजी। कोई? अरे हमारे का होइगा? कही थे ना, हमारे दुल्हन आई ना, का कहते हैं? हमारे दुल्हन आई ना, का कहते हैं? नहीं, कुछ तो नहीं। काहे, कौनी बात हुई का? अरे, वही घर गिस्ती की बात करती रही। नहीं, हमसे कुछ नहीं बताए। अरे, बतायो ना, सुबेरे लड़ाई हुई। भौजी, कोनो बात ना चेत। सुबेरे हम ते लड़े लाग थोड़े। काहे खातिर? हैं? काहे खातिर? अरे, पता का, ये हमारे साथ चाल चलेस। हाँ, मोबाइल हमार लुकाए रखे रहे, बात करित रहे। हैं? अरे, मोबाइल अगर हम खुद बात करित है ना, तो यो जरूरी नहीं ना। अब बताओ, हमारे इतने इतने बड़े लड़का बच्चा है, तो हम का वो हमेशा वो इतना आदमी रहता का? हैं? तुम्हारे मन में गंदगी भरी है, ये रहा। मान लो कोनो बात है, हैं? तो भौजी, हाँ। जैसे हम ही तुम हैं, हैं? जैसे तुम कुछ बोल देती हो, हम बोल देते, तुम हंस के बोल देते हो, हम हंस के बोल देते हैं। हम कहे भौजी, तुम कहते हो लाला, तो अब यही में या, अब हमरे तुम्हारे मन में कोनो छल पाप तो है नहीं, हाँ, है ना? का सही है। हैं? अब मान लो भौजी, इतने दिन से तुम हमका देखती हो, है ना? नहीं, सही बात है, वो तो है ही है। या भौजी का करत कि पाप दोष दौड़ावत है। बुरा ना मानो, तुम्हार दुल्हन सक्किन। हाँ भौजी, पता का, दयाल के दुल्हन ऐसे मजाक मजाक में होला कि नवा साल में यहाँ हमका का उपहार देहो। तो हमका भौजी जौन कहो, तो कहत तू, वो चिढ़ौती है ना, हंसी मजाक करते रहे। तो कहे तुम्हार मेहरिया, हमका मेहरिया का हम बेच देबे, मइके चली जाई। हाँ, मेहरिया ससुरी कौन डेरो? हम ये झूठे ना बोलब, भौजी देखो। हाँ, शाम के वक्त भौजी हम झूठ ना बोलब, हम यह बात कहा, हमका मेहरिया को भेज देबे। अब उसके बाद तुम हमारे कहते कहाँ मिलियो, हमका तुम जहाँ कहो, हैं, हम कहा मजाक मजाक में कहा जगदीश के घर मिल जाओ, हैं, हमने कहा नहीं, हमारे घरे चले जाओ, घरे। तो हुआ, अब हमारा मोबाइल ना मिलत रहा, हमका मोबाइल कहाँ मिला? कहते, अरे का करियो, कहूँ मोबाइल रखा हो, लो हमारे मोबाइल से बात करो। ये हम समझ नहीं पावे कि मन में ये का भरा चाल चली हमारे साथ। तो ये मोबाइल से मैं कॉल रिकॉर्डिंग लगा दी, बात रिकॉर्ड होत रहे। अच्छा। हाँ, ये हमार नसीब है खराब कि वही दिन हम होते बात करा। हाँ, तो काहे परेशान हो? नहीं बोलती तो ना बोलन दो, टहिलन दो ऐसे। भौजी, जैसे जैसे लड़ाई हुई जाती ना, और जैसे दिन में लड़ाई भय, शाम तक का रहते अगर सुलह समझौता ना करो ना, तो ये पता का करत है? कई बार हमारे साथ कर चुकी। हम जैसे सो जाई थे, भाई थके मांदे रहे थे, मेहनत मजदूरी करे वाले आदमी, हाँ, वो का सही खेती किसानी आदमी, अब मेहनत मजदूरी करके आए ना, हम सो गए। जैसे सो गए ना भौजी ना, तो ये का करते हैं, जैसे अंगोछा उछा कोनो चदरा थे, जो कपड़ा थे, हमारा हाथ पैर बांध दे, और उसके बाद, हाँ, हाथ पैर बांध दे, तो उसके बाद भौजी पता का है, फिर हमका मारब शुरू कर देते। ये तो गलत करत है। हाँ, अरे कई बार इतना हमारे साथ करे, तो अब हम भौजी का करी, कहते बताई, हैं? अब ये जो करी कि भाई सुबह अगर लड़ाई हुई, सुबेरे अगर लड़ाई हुई जाए, तो शाम तक का मेल मिलाप हम कर लेते। कि भैया, एक हमका शर्म आइत रहे। हैं? काहे से भौजी देख, बुरा न मानो, औरतन के हर जगह सुनी जाते। हमार कोनो सुनवाई? हैं? अगर हम बताई हमारे साथ इतना अत्याचार कर रही हैं, मरत जाती हैं, सम्मान नहीं करत, इज्जत नहीं करत, तो बताओ का है भौजी, कहते का है? हाँ, और का सही है। हैं? कहूँ सुनवाई नहीं ना, कोर्ट कचहरी में सुनवाई नहीं। और भला औरतन का मार दे, अबे हम मार दे, हमारे ऊपर बवाल हो जाए, इतना करत है, कोनो सुनवाई है का? भाई कही थे, अगर हो जाए तो ठीक है, नहीं तो भौजी भी आज हम, भैया कहाँ? नहीं का? नहीं है, नहीं कहूँ के। बाजार है? हाँ, बाजार है, सामान ले। अच्छा, भैया तो बात कर दूँ, भैया आवे तो परे ना, मीठे जीने के तरे परे रहो। नहीं भौजी, आजू मारी हो हमका, मारी जरूर। लेटे का लेटे रहो, कौनी बात नहीं, कौन हमारे घर की जमीन थोड़ी उठा ले जाइए। पर तुम्हारा इस मेहरिया है, कहूँ हमरे ऊपर न पाप दोग लगावे लागे। भौजी, हम बहुत परेशान हैं, सही कहा तू। अब समझ में का करी हम। आज कुछ हो जाए भौजी घरे तो हम ना जाब, तुमका बहुत मारी। सुबह तक थी है, वह कही थे ना, अगर देखो एक बार ट्राई करो भौजी, अगर मान जाए तो। समझवा दो। एक तो हमका तुम्हरे मेहरिया ते बहुत डर लागत है। देखो, अच्छा वहीं बुला के बात करी थी, देखो समझ जाए तो समझ ही जाए। हाँ भौजी, तुम थोड़ा मदद करो, नहीं तो हम आज घर तो ना जाब। अच्छा ठीक है, तुम ऐसे वैसे रहो, अब हम जा रहे हैं घरे। हाँ। अब बात करके बता रहे हैं तुमका, ठीक? हाँ। हाँ, जाओ।